दुखी ना हुआ, परेशान ना हुआ, मोटकी पतोहिया, परेशान ना हुआ। तोहका यहाँ कौनो तकलीफ थोड़े, तोहार घर है, तोहार महतारी बाप पे जिंदा है। देखो आँखी तो ठीक होइ गए काल से, जब से हरदी वर्दी लगाए है, जब से अपन ठीक होइ गए। का करी अम्मा, हुआँ ससुरे का चिंता सताए है। अब भैंसी वैंसी, गोरू वोरू, हरहा सब जिम्मेवारी रही है। अब पता नहीं छोटकी मंझली अकेले का का संभारी पावे, का का ना संभारी पावे। भूख लागी बहुत तेज अम्मा, अतनी बेर हुआँ चाह वाह पी लेत रहन बनाए के, सबका पियाई देत रहन। भौजी का जानी का करत बा, चाहो नहीं पियाइसि। ए परेशान न हुआ, आवाज लगाइत हबे। बड़की, ए बड़की! भौजी अतनी बेर होइ गई, का जानी कहाँ घुसरी। ई नहीं कि हमार बिटिया आई त चाह पानी टेम पे यहाँ कराई दीन करे। परेशान न हुआ अम्मा, जब लावे क होई लउबे करिहैं, कुछ कहे ना। हमहीं जातिन चार बातें न सुनाए भौजी खातिन, नहीं हमका किंचो नीक न लागी। ए बड़की हथी नंदन का बिटिया, देखा तू बहिनी, यही बित की होती है। अबे आपन कौनो रिश्तेदार मइके का आवत है, तब झटपट सबेरे में चाह पानी, नाश्ता, पकौड़ी, पियाजी सब बन जाती। मुदा बहिनी हमार बिटिया आई, त हमारी बिटिया खातिन बहिनी कुछ ना जुरी जुहाई। अम्मा हम कही त हमही खातिन कुछ चारी बातें सुनायो ना, नहीं हम एको दिन अम्मा रुकबे ना, हम चली जाबे अपने ससुरिया। अरे तू चुप्पे बैठी रह चुपाई मार के, जौन हमका कहे क होई कहबे, पतोह है हमारी, अपने हिसाब से हमका चलावे का, अपने हिसाब से रखे का। हाँ अम्मा, का है माचो करतू है? अरे ती आराम से आवाजिया लगाई लीन करा। हाँ? चोकरी ना तो का करी, मने हमार बिटिया चाह नाश्ता सबेरा में हुआँ कर लियात रही, तोहका होस नहीं तो नंदाई चाह नाश्ता बना के टेम पर दई दे सबेरा में। 10 बजता ही, अबे चाह नाश्ता कहूँ पता ही नहीं। ए बूढ़ा, ज्यादा ना ऐंठे ना हमसे, अपने बेटवा से कहि दियो, 1 किलो चाह पत्ती, 1 किलो चीनी, आ दूध के व्यवस्था करिके धई जाए, तब बनाए दई, कि अपन हाथ गोड़ डारि के बनाए दई चाह नाश्ता। आई बड़ी बतावे, अबे हियाँ चाय पत्ती चीनी का पता ही नहीं ना, मोटकव, आई मोटकव खातिन चाह बनाए दई। अरे नाही भौजी, लड़त ना जाओ। ए अम्मा, तुमहू चुपाई मारा, लड़त ना जाओ भौजी, हमका ना चाही चाह नाश्ता। जौन सुख रुख अपन तू पंजा खाई हो, अपन वह हमहू खाई ले आबे। अरे मोटकव नंद, वह खाई न कपारी। तुम्हरे हरहा भैंसी चार ठई, हमरे नहीं धरी कि हम पेवर दूधे का चाह बनाए के पियाई। हमका कहीं कहीं पिए का मन हुआ था, तो हरी चाय पत्ती डार के, अदरक, लेवांग, तुलसी डार के बनाए लई था। कहा तो वह काढ़ा बनाए दे, तुमहू कहीं काली चाह। तुमका खातिन हियाँ दूध नहीं धरा। भाई, तुम्हरे चार ठई भैंसी लगती, हमरे थोड़े चार ठई भैंसी लगती। हाँ? तो हिम्मत कैसे पड़ गया हाथी नंदन के बिटिया, हमरी बिटिया से भी बात करे का? अबे हम जिंदा है ना, लिया रुपया दई था, जा बनिया के दुकान से चाह पत्ती चीनी लइके आ, हमें बिटिया खातिर नाश्ता बनाए के दे, पकौड़ी पियाजी छान ले, आ एक दूध ले आई पाकिट वाला, आ डाल के बनाई दे प्यावर दूध का चाह। अरे नाही अम्मा, परेशान हुआ कौनो जरूरत नहीं, रह दिया भौजी, जौन खाना दाना बनाई है वह हम खा लिया भाई, चाह कौनो जरूरी ना है। खान का पारी मोटका वह बुढ़ौना हैजा काटा का जनी लाके बवाल हमरे घर में बैठाइसी है। एक तो दिन भरे में यहाँ चार छह थरिया इनका खाना चाहिए, टठैया भर का भात चाहिए, 8-10 रोटी बनाए बनाए, हाँ, ऐसे नहीं है जू का चाहेगा। अपन लड़िकन का यहाँ कहा खवाई, कहा इनका मोटकन का यहाँ व्यवस्था करी हम। जा जा कचकचाइसी ना, जा रोटी दाना जल्दी से बनाई ले, हमार बिटिया चाह न पी त रोटी दई दे आ बनाई के। हाँ, लाइत बूढ़ा, लाइत, बैठा दोनों महतारी बिटिया पंचायत करो, लाइत बनाई के। लड़िकवन खातिन स्कूल भेज दई, टिफिन इफिन पैक करके, वही की बाद तुमका पंचन का बनउबई। अरे भौजी, हमरे अतनी जल्दी भूख नहीं लागी, जाओ लड़िकवन का तैयार करके स्कूल भेज दिया, आराम से बनाए। अतः मोटकी बिटिया, ज्यादा प्वाचा ना धर अपनी भौजाई का, नहीं और सर पर चढ़ी जाई। अरे का करी अम्मा, अब का करी, अब हमार ससुरे में ठिकाना नहीं त नैहरे में त कम से कम बना के राखी, का बोली अब? बाबुल की बहुत ही प्यारी थी, ससुराल कदर मोर जानी ना। बाबुल की बहुत ही प्यारी थी, ससुराल कदर मोर जानी ना। अम्मा, हमका नहीं रहे खियो। या भौजाई इतना तुमका जब सुनौती है तो हमरी वजह से हम नहीं चाहित कि तुमहू कहिया सुने का पा रही है। हम चाहे जहाँ का चली जाई, ना तो हम ससुरे जाब, ना हियाँ रहब। हम कहूँ का जाबे, अकेले जी खाई ले आबे। काय औकात बिटिया, काय अकेले जी खाई ले आबे? तो महतारी बाबा जिंदा है बच्चा, ऐसे वैसे कहूँ जाए का नहीं, कौनो गलत कदम उठावे का नहीं ना, फालतू का सोचू ना, कहूँ जाए का जरूरत नहीं। नहीं अम्मा, हमरे पीछे लागे कहूँ जरूरत ही नहीं ना। बप्पा आवे, आज बप्पा से हम बताई दे कि बप्पा हम चाहे जहाँ जी खाए ले आबे, कहूँ रह ले आबे, हमरी तई तुम पंचा परेशान हुआ का जरूरत ही नहीं। फोन लगा, फोन लगा, तो सास से बात करी समधिन से, फोन लगा। नाहीं अम्मा, बात करे कहूँ से कौनो जरूरत नाहीं। जब तक उनका बच्चे के फोन नाहीं, जब तक हम फोन ना करबे। अपने आप से हम वादा करे हन, परामिस, परामिस करे हन। जब तक वे पंचे खुदे लिए नहीं अपनी तरफ से फोन ना करिहैं, जब तक हम फोन ना करबे, परामिस करे हन। चला रोटी बनि गई, खा चला, डरामा खतम होइ गा हुआ तुमा महतारी बिटियन का तब। हाँ, चला भौजी, आई था। तोहिका डरामा लागत होई, तोहिका ना जानी परी, काहे से तुम्हरे साथे तो हम पंचे बित करित रहन का व्यवहार। जब तुम्हरे साथे इतना हुए खोए ना, जब ससुरे से भगाई जाओ, तो तुमका पता चला, यहाँ नंदन का बिटिया अच्छे से रहतू है, मजे से मौज करतू है, ससुरे मा आराम फरमावतू है, तो तुमका कहाँ जानी परे कहू का दुख सुख। आई बड़ा दुख सुख बतावे, हमका पता है को कही बित का है। बूढ़ा हमरे साथे बड़ा अच्छा करतू ना, तो वही तरह तुम्हरे बिटिया के साथे हुआ था। का है बुद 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 लगाए हाथी नंदन का बिटिया, पठिया? अब हियाँ पासी के दियत नाहीं बनत कि महतारी बिटियन का दोनों का सास नंदन का थरिया हियाँ पहुँचाई दई, उठ के मने हुआँ खाए आई तो दिया है खाना लरिकन की तरह। मने का हाथ गोड़ कटिया है का तुमा पंचन के? अरे नंद का आँखी पिरात रही, आँखी में चोट लागी रही, हाथ गोड़ में चोट थ्वारे लागी, त उठ के जाए नहीं सकत है। अब हियाँ खाना लइके आई त कहियो हाथ धोवे खातिर एक लोटिया पानी ले आओ, पहले दुई जन का हाथ धोआओ, गोड़ धोआओ, तब फिर टठिया लइके आओ खानन के परवासा। तब त हमरे भूत नहीं खाए खुआ खा चला, नहीं बैठा हम जाए निकाल के खाई ले अब। हाँ? रहे दे भौजी, रहे दे, काहे लड़तू है? हम उठ के आई जाबे ना, हम कहाँ मिनहा करे हन। चला हुआँ रसोइया लगे अम्मा, चला हुआँ बैठ के खाई ले चले। भौजी सुबेरन से लागी हैं, अब बाहर झाड़ दुआर करिन, खाना रोटी दाना, लड़कवन का स्कूले भेजिन, कहाँ तक का करें भौजी, खुदे थक गई हुई हैं। चला हुआँ निखार के अपन भौजी परस दे हैं, हुआँ बैठ के खाई लीन जाए। भौजी टई आगी वागी जलाई दे तू, टई ठंडी लागत है, बैठो बैठे बैठे आगी सेंका करी तब खाई ले। आगी भापी ठिकाना नहीं ना हमरे घर मा। मैं घर मा चार ठे भैंसी थ्वारे, तउन कंडा धरे, तउन सुलगाई दई। दैया दुखन कहिया त कंडा लकड़ी हम बटोर बटोर बिन बिन लाई, त तउन आगी बारे खातिन, चूल्हा बारे खातिन कउनी तरह तो खाना बनाई त हम, तहिया आगी बारे खातिन कंडा लकड़ी नहीं ना हमरे घर मा। चला अच्छा भौजी, कउनो बात नहीं, चल अम्मा चल, चल बैठ के खाई ले। अबे भौजी, जरूरी नहीं कउनो, अबे आ जाए तीन ग्यारह महीना जउन है घाम आम निखरी आई त घामे महीना बैठ जाबे, तीन जड़ा ही लागे, जाड़ छूट जाए। चल बिटिया, हम साल स्वेटर दिहे तई, त स्वेटर पहिन ले, साल ओढ़ी ले, ठंडी ना लागे। चल। चलो अम्मा, दे दिया, हम का करी, जल्दी जल्दी में यहाँ ज्यादा कपड़े नहीं ला पाए ना, मैं तीन थोड़े बहुत दो चार धोती भर लाए ना। हमें भरोसे ना रहे कि हमहू के साल स्वेटर दे दे, अब हमें पास खुदे नहीं जरूरत तो तुमका का दे दे मोटकाओ। देखियो बहिनी, अगर ससुरे में ठिकाना नहीं तो नैहरे में कौन पूछे वाला। हाँ बहिनी, का करी, हमार किस्मतिया बड़ी खराब है, ना नैहर ना ससुरिया। एक हमारे बाबूजी हैं, तो वही मैं आत है तिनी के आई अम्मा, अब भैया मैं आत है, लेकिन भौजिन खराब निकल गया तो घर बिगड़े समझो। हमार नैहर बिगड़ा हे बहिनी दीदी, हमार मैका बिगड़ा हे बहिनी दीदी, हे बहिनी दीदी हो, हे बहिनी दीदी, हमार मैका बिगड़ा हे बहिनी दीदी। का करी बहिनी, हमका तो कुछ समझ में नहीं आवत। एक तरफ परामिस कर लीना कि हम फोन न करबे झिनकुआ के बप्पा का, आ झिनकुआ के बप्पा हमरे पास फोन नहीं करत, त बात बने तो कैसे बने? हम सोचित रहन कि आना आवे त जाई, हियाँ तो हमार एक दिन में यहाँ पहाड़ होइगा, दिन कटब। का करी बहिनी, कम से कम हुआँ रहित रहन तो भले धंधा काम परत रहा, लेकिन अपने मन का रानी रहन, खाइत बनाइत रहन, कऊ चार बात सुनावे वाला नहीं रहा। भौजाई का बोल हमका बिखात नहीं, किंचो नीक नहीं लागत। इससे अच्छा तो हमार सास रही, अत्ता तो नहीं सुनावत रही। जा अपने मइके मइहाँ बहिनी एह बीत का कटु वचन सुने का मिलत है, तब दिल पर ज्यादा लागत है बहिनी। आ सास वास सुनाई दिए, देवरानी सुनाई दिए, वत्ता ना लागत है, लेकिन जब अपने ना घर में अपने मइके मइहाँ कऊ सुनावत तो बहुत ज्यादा दुख लागत। नैहर में नाही ठिकाना, किसी से बेटी दिल ना लगाना। चलो बहिनी, हम अगले नेक्स्ट वीडियो में आप लोग मिलत जाओ फिर। तब तक के लिए बहिनी राम राम, प्रणाम, नमस्ते।